जिज्जी, ये बैठी बाहू। हम घरवा हेरे हैं, फिर अम्मा से पूछे काहे हुई, कतौ गई हो कि लगवा। तो जात रहे हम सोची कि कतौ गई होबू। तो हम देखत ही बैठी हो, धूप लेत हो तू। कतौ ना गे रहे दखिना, यहीं बैठ गए, ऐसन हो धुपवा लगत रहा बढ़िया। तो हम कहे ले ले, बहुत दिन बाद धूप मिला यहाँ शरीर के। का बताई दखिना, है एक रूमे में शहर में जनबे करे तो कुल व्यवस्था रहत है, बहरे मनई निकले ना पावते तो का धूप लगे। और यहाँ देखा धूप भवा कितना अच्छा लगत है, यूं तो यही धुपवा में ओढ़ बीड़ के सो जाई, बहुत बढ़िया लगत है हमके। सही कहू बड़की जिज्जी, शहर में कहाँ धूप मिले? हैं, रूम में सब कुल व्यवस्था रहत है, केहू बाहरे निकलबे नहीं करते। यही से ना मनई ये बीमार हो जाते हैं परदेसवा के ज्यादा। रात दिन हुए पंखा के हवा लेते हैं, ना हवा अच्छे से मिलत है, न कुछ न कुछ। ई बात तो सही बा दखिना, जितना गाँव में शुद्ध हवा मिलत है, प्रकाश मिलत है और धूप ऊप मिलत है, उतना शहर में ना मिलते। शहर में खाली उहे गंदगी, उहे प्रदूषण मिले। अब का किया जाए, गाँव में कोनो व्यवसाय ना बा, कमाई खाए के रोजी रोटी, तो मनई भाग भाग परदेस में जात है। वहाँ कंपनी फैक्ट्री में दू चार पैसा मनई कमात खात परिवार ले ले। ए बड़की जिज्जी, वहाँ बड़ी बड़ी बिल्डिंग बने, देखते बनत है खूब से मुड़ी उठाई के देखत मार बड़ी बड़ी बिल्डिंगें देखात है। अरे दखिना, तू एको दाईं बम्बई गई हो कि नहीं? ए नाही जिज्जी, हमें कहाँ नसीब बा बम्बई परदेस जाए के। वो पिक्चरवा टीवीया उविया में देखी थे ना, मारे बड़ी बड़ी बिल्डिंग रहत है, वो बड़ी बड़ी बिल्डिंग कि देखते बनत है जिज्जी। अरे तो यहाँ दाईं जा तू कहीं ना, हम सब यहाँ घरे बाही, देवर जी के साथे जा, रह ले दू चार महीना अपन, तो घूम टहल ले तो फिर आवा। अरे नाही बड़की जिज्जी, हमें जितना बढ़िया ये अपने गौवा देशवा में लगत है ना, उतना परदेसवा में नहीं लगत। परदेसवा में खाली उहे बड़े बड़े बिल्डिंग देखा, गाड़ी मोटर देखा, यही देखा, और का देखा। और यहाँ गाँव देश में रहे तो बहनी बाहिन, सखी सहेला, भैया बहनी बाहिन, जिही चाहती बातचीत कइ ले। वहाँ कैसे बोले बिना जाने सुने मनई से, हैं? मम्मी, तुम यहाँ बैठी हो? मैं पूरे घर में ढूंढ रही हूँ तुमको, कहाँ हो? दादी से पूछी तो बोली पता नहीं मुझे कहाँ हो, तो मैं ढूंढते ढूंढते आई तो तुम यहाँ बैठी हो। मम्मी, एक बात बता दे रही हूँ, मुझे यहाँ नहीं अच्छा लग रहा है, जल्दी जल्दी चलो मुंबई, बता दे रही हूँ, ये गाँव मुझे नहीं पसंद है। मम्मी चलो ना, पापा से बोलो चलो। अरे बिटिया, थोड़ा गाँव में भी रहे चाहे, गाँव और शहर दोनों में रहे चाहे बच्चा। हाँ, सब कुछ मिला जुला के चले चाहे। चाची, एक बात बता दूं, मुझे ये गाँव पसंद नहीं है, ठीक है? और मैं यहाँ गाँव में रहना नहीं चाहती। ये तो मम्मी पापा जबरदस्ती मुझको लिवा के आए कि चलो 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 चलो, दादी दादा से मिलो, चाचा चाची से, नहीं तो मैं यहाँ आने के लिए तैयार नहीं थी। अब यहाँ आ गई तो ये लोग कह रहे हैं कि नहीं, अब नहीं जाएंगे वापस, यहीं पे रहेंगे। मुझे यहाँ नहीं पसंद है, मुझे जाना है। मेरे यार दोस्त सब वहीं पे हैं, मेरे सहेली लोग, मैं यहाँ कहाँ रहूँगी कैसे? चलो ना मम्मी। ठीक है, पहले जाओ पापा से बात कर लो कि कब चलना है, किस दिन चलना है। जाओ जाओ बात कर लो, मुझसे ज़्यादा बहस ना करो बच्चा, ठीक है? जाओ, वहीं पापा लेटे हैं, उनसे बात कर लो। तुम लोगों से बात करना बेकार ही है, मेरा दिमाग खराब हो जाता है, इसलिए मैं नहीं आती हूँ गाँव में। तुम लोग मुझे जबरदस्ती लेकर आए हैं मम्मी, मैं जा रही हूँ यहाँ से। अरे ललका दीदी, आवा आवा आवा। पुरबहा जिज्जी, तोहार लड़की हिन का? हाँ ललका, ये हमार बिटिया हो, ये हो गए। अरे बड़की जिज्जी, अब तो तोहू बिटिया बियाह करे के पड़े जल्दी है, बिटिया सयान होइ गई बा। अब लड़का वड़का ढूंढे, बियाह उआ करे, समधिन उमधिन बने अब। हाँ ललका, यही बिदा त आई है गाँव में कि चलते हुई ठंडी मौसम बा है और थोड़ा लड़का वड़का ढूंढाए, शादी बियाह तय करे बन कर। अब शादी करबे करब, पढ़ उढ़ भई है ना। मम्मी, मैं कितनी बार तुमसे बोल चुकी हूँ, मैं शादी नहीं करूंगी, अभी नहीं करूंगी, गाँव में तो कतई नहीं करूंगी, लेकिन तुम्हें समझ में नहीं आता है। अब मेरा दिमाग मत खराब करो, समझ गई? अब तुम लोग को कुछ बताना पड़ेगा। मैं यहाँ से जा रही हूँ, जब देखो तब तुम लोग को बस वही शादी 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 और दुनिया भर का राजनीति करती हो, और कुछ तो आता नहीं है। ये गाँव ना एकदम गंदा है, गंदा। मुझे तो यहाँ आने का मन नहीं करता है। अरे पुरबहा जिज्जी, हम कुछ गलत कह दिया का बिटिया के? ऐसन गुस्सा आके चली गई हैं? हम तो खाली यही कहे बिटिया सयान हो, बियाह उआ करे लायक हो गई बा, तवन देखा गुस्सा आके चली गई। अरे नाही दखिना, तोरे बात पे ना गुस्सा न हो। उ कहत कि हमके गाँव ना अच्छा लगत, हमके लिया के चले। अब बहनी हम सब सोच रहे अब आओ भी रहबे, तवन उ जिद करे बे चला चला चला। हैं, अब पढ़ लिख भी सयान हो गए हैं, बियाह शादी कर दे, महंगाई बढ़ा जाता देखत हो। अब कोरोना के जनबे करत हो, कंपनी फैक्ट्री कुल बंद हो गया बा है। शहर के खर्चा जनबे करत हो कितना बा, रूम एक दा, लाइट के दा, हर एक चीजे के देख रहा था, कुल खरीदा खा रहा था। अब लड़कन वही बचपने से रहा है, तो एक नाते कहत हन कि चला हमें वही लेके, हमें गाँव ना अच्छा लगते। हो कोनो बात ना है बहनी, तोरे बतिया अपना रिसियान हो। जवन बात तवन बा पुरबहा जिज्जी, तोहार बिटिया एकदम तोहई पड़ी बा है। भैया के तो नाही पड़ी बा, तोहई सेम टू सेम पड़ी बा है। ऐसा लगत है कि तोहई हो का, बचपन के याद तोहार लगत है। सही कहू ललका, वही शहरिया में सब कहे कि पुरबहा ई, मतलब तोहार बिटिया तोहई पड़ी बा है, बढ़िया बा बिटिया, महतारी पड़ी बा, ठीक बा है, गोर अंगार बा है। हाँ बहनी, वहू सब कहत रहन तो वहू सब कहत हई। ई बात तो बा जिज्जी, जे जहाँ रह लेत है ना, ओके वही नगद लगत है। अब बिट्टी परदेस में रह ले बा तो गाँव अच्छा नहीं लगते। हमार सब पंचायत उनके बकवास लगत, राजनीति लगत है। बतिया कोनो गलत नहीं बा है। शहरिया में जे बा भैया तो अपने हिसाब से बा, और गौवा के अलगे मिजाज बा है। अरे तो बैठा ललका दखिना, तू सब खड़िए रहबू का? कब्बे से खड़ी हो, हम बैठी है और तू सब खड़ी हो। ए बैठा, हाल चाल हो जाए रची। और बतावा ललका अपने घरे के हाल चाल, और रान पड़ोसी तोहरे कैसे बाहेन, नात रिश्तेदार, बूढ़ा बुढ़ऊ, देवर जेठौत कैसे बाहेन सब? ऐ का बताए पुरबहा जिज्जी, सब बढ़िया हुआ है। ये थोड़ा जनबे कर तू रोग बियाद निकला बे काखे, तो मनई काम धंधा नाहीं चलते, तो उहे एक आध दुइ महीना बिदा सब आवत हन। तब उहे बाहन ये समय सब आई हन, कि दगनी कौन बीमारी, ओमिक्रॉन दगनी का चलब ना, तो ये समय हमरे यहाँ सब जुहान बाहन बहिनी, सब भाग भाग के आई हन घरे। तो बड़की जीजी कहते बिट्टी बियाह करबू का ही साल? ए, हाँ दखिनहा, अब सयान होइ गए हैं, इनकर कहीं निपटाओ, तो कहीं बिट्टी करे तब से सही तैयार हो जाए ना। रुपया पैसा रहे चाहे धीरे धीरे एक एक जनी निपटावत चली, कैसे का होए? निपटा ले ना, जानबे कर तू, एक एक रोग बियाह फैला मर उर जाबे तो का होए कैसे? अरे हमरे जिज्जी, ऐसे तू काहे बोलत हू, हैं? भगवान करे ऐसन विपत्ति केहू के ऊपर नहीं आवे, साथ दुश्मनों के नहीं आवे। हाँ, बतियावत हू तो हूँ बहिनी। अच्छा तो ललका और दखिनहा बतावा जा, तोरे सबके नजर में कतो लड़किया हो नात रिश्तेदारी में, पढ़ा लिखा रहे, जौने समझदार रहे। हाँ, जनबे करत हूँ, बिटिया बीए एमए करे बा है, पढ़ उढ़ ले बा, नौकरी बिना कहत रही, तनका पप्पा कहन नाही, बाहरे एक दाईं निकल जाए तो नौकरी करे लगे, तब दिक्कत बढ़ जाए। अरे बड़की जिज्जी, कवन दिक्कत बढ़ जाए? बिटिया नौकरी चाकरी करत रहे और अच्छा लड़का मिले, हैं? अरे ई कुल बात नाई बा ललका, हम सब कोनो भेदभाव नाई करी बेटवा बिटिया में, खाली ई बतिया बा ना कि बियाहवा सदिया होइ जाए त जेके जे सथवा बियाहवा भरे ओके मंजूर होए त अपन नौकरी चाकरी करवाए, ना मंजूर हो ना करवाए। वैसे तो विचार बा सर्विस वाला लड़का अगर मिल जाते तो ठीक रहा। अरे पुरबहा जिज्जी, तू बड़ा ढेर चूड़ी पहने हो, दोनों हाथ में इतना इतना चूड़ी पहने हो। अरे ललका, हमरे हाथे में एक दुइ चूड़ी रहत है ना, एक जने के नगद नाई लगते, कहत है शौक सिंगार से रहा करे। हाँ, बढ़िया बढ़िया खूब चूड़ी पहना करे, धोती लुगरा पहना करे, सेनूर टुकली कई के हमरे सामने रहा करे। उनके सादा सिंपल नाई पसंद बा जानू ललका, हमेशा जौने लिपस्टिक फिपस्टिक लगाए रहा तो उनके ठीक लगत है। बड़े जने हमेशा तो हीरोइन की नइया देखे चाहत हन। अरे ललका जिज्जी, अबे तोहे का पता, बड़े जने ऐसन ऐसन पॉइंट मार के बोलत हन जिज्जी कि पूछा मत, एकदम लगत हन जैसे देवानंद हीरो, वही ढंग के बात करत हन हमार बड़े जने। अरे का बताई ललका तोसे, बहुते मानत हन हमके। अखिया के समनवा नाई रहे इतना चिल्लाए लगे ही, "पुरवैया, पुरवैया कहाँ बाहे?" जब आई जाओ कभी का कहीं कहाँ टहरत है फालतू में, आओ बैठ लगे रची हाल चाल बतियाई ले। हाँ, ये जंतु ना बने, मैं जीरा एकदम पगलवाई देत हैं। बताओ, रात दिन उन्हीं के लगे बैठी रहे, काम धंधा न करबे। हाँ, बौरान जात हैं, जैसे बुढ़ात हैं, वैसे सुन के रोमांस सूझा रहत है। अरे ललका, देखिए, हाँ, बड़की जिज्जी के हाल चाल नहीं मिलत है, वो नहीं देखानिन। हैं, कहाँ बाहिन? उनका रवा पता नहीं बा है, गुलरी फूल हो गई है, एकदम ही नहीं कहिन कि पुरबही आई बा है बम्बई से, चली मिल जुली आई। वो लगत नहीं आई का हमसे मिले जुले? ऐ नाही पुरबहा जिज्जी, बड़की जिज्जी ऐसन नाई बाहिन, वो तो सुनत हिन केहू के एक आखर में फाट परत हिन मिले जुले बिना। कोनो कामे बिजी होई, यही नाते नाई पहुँच पाइन। ए पुरबहा जिज्जी, सुनी थे सहरिया में मार हुए बड़ी बड़ी बिल्डिंग रहत है, पार्क रहत है, और का कहत है, फुहारा वाला पानी वानी कुल रहत है, और ये जो निखिन तालाबवा निया बना रहत है, कुल तैरत हिन, वो कुल रहत है ना बड़की जिज्जी? अरे ललका का बताई, सहरिया में कुल्ले बा है, तू सब एक जइया घूम ले तू, तो तुहू सब के रची मनोरंजन हो जाते। ए बड़की जिज्जी, जोन हाउ तलबवा नइया बना रहत है, कुल मेहररुए मन से धुए हम नहात हैं, नान नान कपड़वा पहिन के, ओमा तुहू नहाए हो? ऐ नाही दखिनहा, तोरे बड़े जने के नाही पसंद बा ई कुल, कुल वही मार छोट छोट कपड़ा पहिन पहिन नहात धोवत रहत हैं, वो हमें जाए नाही देते हैं, कहते हैं वो नाही जाए जरूरत बा है। अरे मोर जिज्जी, का बताई तोसे, टीविया पिक्चरवा में देखावत है जिज्जी, उहई छोट छोट कपड़वा पहिन के बिटिहनी उही में नहात हिन। लाज लगत हो बड़की जिज्जी, अगर उही केहू बैठा रहत है, दू चार जने टीवी सीवी देखत रहत है, हम तो हट के चली जाइत बहिनी। कैसन कैसन मेहरारू बिटिहनी बाहिन, एको कोने लाज शरम नाई लगते, छोट छोट कपड़ा पहिन के देखाई रहत हिन शरीर। अरे दखिनहा, तोहू एकदम मूर्खई हो का? जे जहाँ जैसन बा, ओकर उहाँ के भेषभूषा बा, जानत हो कि नाई? अब तोहई उही रहै लगतू ना, तो तोहू उहे कुल पहिन के टहरतू। अब यहाँ बाहू, तो तोहे लाज शरम लगते ही जाए, हाँ। ऐ दखिनहा, एकदम जातू काहे न हो? सुखे भैया के साथे जा, घूम आवा, उही में नहाए उहाए ले। ऐ का कहू बड़की जिज्जी, जनबई करत हो हमरे रिंकिया के पापा के ना, ई कुल तो उनके कतई नाई पसंद बा। दूसरे मेहरारून के देखत हन मर्दे, लेकिन अपने मेहरारून के ऐसे पहिनावा ओढ़ाए के होए, तो मरही टहिए टूट गया है। अरे ललका दखिनहा, त खाना पीना खात गई हो कि नाई? हम तो भाई नाई खाए है, भूख लगवा बा है, त चला जा दुनो जने तोहू सबे खाई ले, हमहू खाई ले। बात बात कही बंद करे, नहीं भैया बहिनी कहीं कि इन्हें कितना बतियात हैं, उन्हों सबे तनी काम धंधा करे दे, नहीं बैठ बैठ हमें सबे देखत रही। ऐ सही कहू बड़की जिज्जी, चला खाई ले, तोहू नाई खाए हो और हमहू सबे खाई ले, और भैया बहिनी भी खाई के आपन काम धंधा करे, हमार सबे वीडियो समय समय से देखा करी ना। तो दोस्तों, वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और हमारे चैनल पे अगर आप नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करिए भैया बहिनी, और अपना प्यार सपोर्ट इसी तरह बनाए रखिएगा। भैया लोग, हम हैं दखिनहा के जेठान, आए हैं मुंबई से गांव घूमने, तो आप लोग अपना प्यार सपोर्ट बनाए रहिए और हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करिए भैया लोग। भैया बहिनी, हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी।